हाँ, जल्दी जल्दी पोताई करे रहबे। तैं सारे सुखवा बचा रहिस। हाँ, सारे बांदर ऐसे लटका है ना, गिरबा सारे हड्डी हड्डी टूट जाए। अरे पोताई। अरे बेटवा, ई तो एकदम जैसे नई बिल्डिंग बनाई दिएगा अपने सब। अरे पेंटर साहब, यहाँ पे क्या कर रहे हो? अरे अभी तक आपने हमारा घर नहीं पेंट किया। अरे भैया, हम घरे तोहार पेंट करे है, यह घर पूरा पेंट करा गा हमरे सब। अरे भैया, ये हमारा घर नहीं है, हमारा घर तो इधर है सामने। अरे हमारी बापा, ई दूसरे घर पेंट कइ दिया गा का अपने सब? ई तो ट्रेलर रहा भैया, पूरा मजा तो आगवा बा। लेकिन वैसे पहले भैया, जे चैनल पर नवा हुआ तो पहले चैनल का सब्सक्राइब कर लिया जा। हाँ भैया, वीडियो नीचे देख लिया, ऐसे लाल लाल बटन होए, सब्सक्राइब लिखा होए, वका ऐसे दबाए के करिया कर दिया जाए, और ओकरी बाद में ऐसे ऊपर वाली घंटी दबा दिया जाए भैया। घंटिया जरूर दबाया भैया, दिवाली आवे वाली बा भैया, तब धांसू धांसू धमाकेदार कॉमेडी आप सबके लिए। भैया, जेका घरे के पोताई करवावे के होए, रंगाई करवावे के होए, तो संपर्क करा भैया हमसे, बनवारी पांड़े पेंटर। नवा नवा डिजाइन में, नवा नवा कलर में, नवा नवा जैसा कहोगे वैसा भैया आपके घर को पूरा चमका दूंगा, नया नया बना दूंगा। मेरा नाम है बनवारी पेंटर। और हाँ भैया, दीपावली पे बम्पर ऑफर बा, एकदम कम रुपया में भैया आपके घर पूरा पोत के एकदम रंग के एकदम चमकाई दिया। और ये देखिए भैया, हमारे टीम में कौन कौन है? छेदी काका। जी हाँ भैया, छेदी काका को बुढ़ावा मत समझिएगा, इन्हें एक्सपीरियंस है पूरा 80 साल का, पोताई करने का एक्सपीरियंस 80 साल का। हाँ भैया, अगर तोहरे सबके घरे में कौनो छेद हुए या बिलुक्का हुए दिवाली में, सब कुछ बंद कर देइहैं छेदी काका। और साथ में हमारे टीम में है पुतई। जी हाँ भैया, जैसे कि नाम से ही पता चला है कि पुतई, इनका खानदानी पेशा ही है पुताई करना। भैया फटाफट हमसे संपर्क करा, जेका घर के पोताई रंगाई कराए हुए। अरे बनवारी बेटवा, यार इतना कुल रुपया लगवाए दिया हमरे सबके, इतना कुल ले सामान खरीद लाया, पेंट खरीद लाया, बुरुश खरीद लाया, बाल्टी, यार ई कमवा चले हो कि ना बनवारी? अरे यार छेदी काका, काहे इतना डाउन होता है? अरे पोताई काम ए समय समझ लो नंबर 1 पे चलत बा। दिवाली आवे वाली बा, बड़ा बड़ा मनई जौन है सहरवा में पोताई वाले मिलत ना है उनका। समय जान लिया सहालक चलत बा, सहालक। तब तो बनवारी भैया जौन प्लानवा बताए रहा, अपने सबके सक्सेस हो जाए, तब तो अपने सब लखपति बन जावा जाए। हाँ, हाँ बे पुतैया, लखपति ना सारे करोड़पति बना जाए अपने सब। अरे सुखवा भेज दे है शहर में, पोस्टर चिपकावे गा बा। अरे जब मनई देखिए ना शहर वाले अपने सबके पोस्टर और देखिए कि दीपावली ऑफर, अरे सारे काम ही काम मिले। यार बनवारी, अबहीं तक कौनो कॉन्ट्रैक्ट मिला ना, कहत हा ऑर्डर ऑर्डर मिले। अरे यार बुढ़ऊ तो चुप रहा भाई। अरे बिजनेस है, कुछ टाइम लागत है, पोस्टर चिपक जाए ओकरे बाद देखा मनई मनई आवे लगे, लाइन लगाई है यहाँ। तब देखा जाए, हमें तो लागत बा यार रुपया लगा के हम फंस गएन। अरे बनवारी भैया। अरे सुखवा, आई गए बे? हाँ भैया, कुल पोस्टरवा चिपकाई दिहन। पूरे शहर में भैया, गली मोहल्ला, खंभा वंभा सब मा चिपकाई दे है पोस्टर। अरे बहुत बढ़िया, बहुत बढ़िया बे सुखवा। अरे भाई साहब, ये बनवारी पेंटर का घर किधर है? अरे बनवारी पांड़े, घर में घुसर के का करबा? अरे भैया, घर में नहीं घुसरना है, वो बनवारी पेंटर से मुझे काम था, अपना घर मुझे पेंट करवाना है। अरे साहब, तो हम ही तो वही बनवारी पेंटर। अरे बताओ भैया, बताओ, कौनो काम रहा का? हाँ अंकल जी, वही मैंने पोस्टर में पढ़ा कि दीपावली ऑफर चल रहा है आपके बनवारी पेंटर की तरफ से, तो ही इसलिए मैं आया हूँ आपके पास। मुझे भी अपना पूरा घर पेंट करवाना है, तो इसी सिलसिले में आया हूँ बात करने। अरे तो भैया, पेंट कई दिया जाए, हमा का हुआ? अरे यार बुढ़ऊ, तू हटा पहले आगे से। का हुआ बेटो? अरे यार छेदी काका, हमें डील कराई दिया तू। हाँ तो भैया बताइए, कितना खर्चा लगेगा? देखिए सर, खर्चा तो आपको बहुत कम लगेगा, समझ लीजिए सबसे कम ही हम लोग ले रहे हैं। लागत बा आज खूब पैसा मिले। हाँ तो भैया, मेरा घर जो है तीन तल्ले का है, ठीक है? और जल्दी बताइए क्योंकि मुझे टाइम हो रहा है, मीटिंग में जाना है। अरे कोई बात नहीं सर, आप जाइए, मीटिंग में जाना हो, आप बस अपना पता दे दीजिए और नाम दे दीजिए बस। उसके बाद हम लोग जाके आपका घर पेंट कर देंगे, पूरा पोताई वोताई कर देंगे। हाँ तो भैया, खर्चा नहीं बता रहे हो आप। देखा भैया, तीन तल्ला घर है तो लाग जाए 6 लाख रुपया। भैया, ऐसन तैसन पोताई ना करब, तोहरे स्टेटस के हिसाब से एकदम इंग्लैंड वाली पोताई करब। अरे भैया यार, 6 लाख तो बहुत ज्यादा बता रहे हो। अरे साहब, ज्यादा ना है ना हो, कमाई मांगत है, और सबसे ज्यादा तो 10-15 लाख से कम बात ना करिए। अच्छा चला, 5 लाख में डन करा, ठीक है? ठीक है, फिर 5 लाख में डन करते हैं। अरे साहब, एड्रेस बताई दिया, एड्रेस। अरे भैया, एड्रेस वही है जो पदरहा चौराहा है बीच शहर में, उसके बगल में एक सड़क के किनारे ही है मेरा बिल्डिंग, तो वही है। वहाँ पे सिक्योरिटी गार्ड होगा, उससे पूछ लीजिएगा, बता देगा वो। हाँ ठीक है साहब, जा जा, तू मीटिंग में जा, हम सब पेंट कर दिया जाए। ओके ठीक है, मैं जा रहा हूँ भैया, लेकिन सही से पेंट कीजिएगा। अरे टेंशन ना लिया साहब, एक नंबर के पेंटिंग करा जाए। जय बजरंग बली। अरे वाह, 5 लाख के कॉन्ट्रैक्ट मिल गया। अरे बनवारी बेटवा, 5 लाख रुपया मिले त तो एक एक 4 लाख तो होइ जाए, 1 लाख के का होए हो? अरे यार छेदी काका, 1 लाख के दिवाली के पटाखा छुरछुरिया ले आवा जाए। हाँ हाँ भैया, सही कहता। तू हियाँ बैठ के का करता है? चल के भैंस के कोयर काटा। अरे चुलबुला के माई, भैंस के कोयर फोयर छोड़, अब अपने सबके अच्छा दिन आइगा, अब लखपति बनी जावा जाए। लखपति बन जावा जाए? लॉटरी वॉटरी लागे बा का? अरे लॉटरी नाहीं रे, नवा बिजनेस शुरू करे है ये पेंटिंग के, देखत है आला है कुल सामान। आज एक ठी बड़ा मनई आए रहा, 5 लाख के कॉन्ट्रैक्ट मिला बा। हाँ भौजी, यक्का घर पेंट करा जाए और 5 लाख रुपया खट्ट धनी मिल जाए। अरे चुलबुला के पापा। हाँ हाँ रे चुलबुला के माई, जान ले अब की दिवाली अपने सब पे एकदम रंगीन होइ जाए। अच्छा बेटवा, अब लेट न करा हो, चला जल्दी चला। हाँ हाँ छेदी काका, सही कहता, चला चला निकला जल्दी फट से, बल्टी उल्टी उठावा और पेंट वेंट ला लिया ब्रश व्रश। हाँ भैया, चला चला जल्दी। इहे घर आए का बे? हाँ भैया, मनइवा एड्रेसवा तो यही देहे रहा। अरे भैया, सिक्योरिटी गार्डवा से पूछते हैं ना। हाँ भैया चौकीदार, ई घर केके आ हो? अरे कौन लोग हैं आप लोग भाई साहब? अरे भैया, तू हमें ना चिन्हत्या, हम होई बनवारी, बनवारी पांड़े, और ये समय बनवारी पेंटर के नाम से मशहूर है। बनवारी पेंटर? नाम तो पहली बार सुन रहा हूँ। सारे बता पहले, ई घर केके आ? को छेदी काका, नमवा का बताए रहा? अरे बेटवा, नौवा बताए रहा मनसुख, मनसुख पखानी, हाँ, मनसुख पखानी नाम बताए रहा। हाँ, तो मनसुख पखानी का घर यही है क्या? मनसुख पखानी? अरे नहीं भाई। सारे हमें लागत बा तैं अनपढ़ गंवारे है एकदम। पता ना सारे कैसे तेरे चौकीदारी की नौकरी पाई गए। चला हो छेदी काका, अपने सब पेंट करा जाए हो जल्दी, अपन काम खतम करा जाए। हाँ हाँ, चला चला भैया। हाँ, चला हो बनवारी भाई, चला जल्दी जल्दी। हाँ, यस करा जाए, पहले अंदर मा पेंट कर दिया जाए, जाने, और बाहर में बाद में करा जाए। हाँ, सही कहता है बनवारी भाई, चला चला, पहले अंदर में पेंट कर दिया जाए। अरे वाह, का बंगला है! अरे वाह भैया, का बिस्तर है, एकदम गोल गोल भैया, मजा आई जात बा वाला रे। मन कहत बा भाई, यही पलर के सोई जाई। अरे बनवारी बेटवा, हमहू को लड़ाई दिया हो। अरे यार छेदी काका, तू कहाँ आवता है? चला काम करा, बाहरी साफ वाफ करा। अरे यार, ये तो मखमल का बिस्तर लागत है। बेटवा, हमहू को लड़ाई दिया थोड़ी। अरे बुढ़ाऊ, हियाँ वाला रहे आया है कि काम कराया है? चला चला, पुताई करा जाए। चला यार। ये सार बुढ़वा बिस्तर के साइज मजा ना लिए दिस। अरे बनवारी भैया, ये देखा, ये हरिया आवा हो। का रे सुखिया? अरे भैया, ये हरिया आवा, ये हरिया। आहा, क्या मस्त सोफा है। अबे सुखवा, इहो बे सोफा बहुत गुल गुल बा, मजा आई जाता बैठे। पैसवा मिले के बाद हमहू ऐसे सोफा खरीदब। का रे सुखवा? अरे भैया, ये देखा, ये देखा, सोफावा केतना मस्त बा। को तेरी सुखिया का ऐसी तैसी, उधर सारे। सारे हियाँ पताई करे आया है कि सोफा का मजा लिए? उधर सारे, चल फटे से सारे पताई कर। सारे जो मलिकवा देख ले ना, तो आ सारे थोबड़ा बिगाड़ दे। सारे पुतैया तहूँ सारे हियाँ बैठ के मजा लिए थे सोफा के। चल सारे पुताई कर। हाँ, चलो भाई, चलो। चल सारे बहरे का पुताई कर। चलो भैया, चलो। अरे छेदी काका कहाँ चला गए? अरे छेदी काका, अरे कहाँ है यार? छेदी काका हो? अरे बनवारी बेटवा, या यही है, लेटरिंगिया में हगत है। जा सारे बुढ़ाऊ हियाँ हगे आया है कि सारे पुताई करे? जा भैया, इन्हन सारे इतना मलिच्छा है, देखा था पूरा घरा सारे गंधवाई देता है। कौनो सार हगत है, कौनो मूतत है। चला रे जल्दी जल्दी पुताई करा। हाँ, चलो भाई, चलो। हाँ, जल्दी जल्दी पुताई करे रहबे। तैं सारे सुखवा बचा रहिस। हाँ, सारे बांदर ऐसे लटका है ना, गिरबा सारे हड्डी हड्डी टूट जाए। अरे भैया, लटक के हो रही है यार, कह दे। हाँ, हाँ, करा, लेकिन सारे बचा रहा। छेदी काका, तू तनी फास्ट हाथ चलावा हो। हाँ बेटवा, करत है हो। पुतैया, तू जल्दी जल्दी कर बे, जल्दी कर। देखा थे सारे संझा होए वाली बा। बहुत टाइम लाग गए है एक्के घर पोते में। अरे तो भैया, घरो तो बहुत बड़ा बा। अरे तब भाई तो सारे रुपया मिलत बा इतना। करे रहा फटाफट, करे रहा। हाँ, यस, होए के चाही पोताई। अरे बेटवा, इ तो एकदम जैसे नई बिल्डिंग बनाई दिया गा अपने सब। अरे एकदम देखा था लाइट मारत बा कलरवा। अरे भैया, अपने जिंदगी में पहली बार पोताई करे ना, इतना मस्त होइगा भाई, तो लागत बा मस्त एकदम। अरे तो सारे हमार दिमाग हमार बा, कलर कॉम्बिनेशन सब कुछ हमहिन बताएन। मलिकवा देखे तो तुरंत ही खुश होई जाए, 5 लाख की जगह की जान 6 लाख दे दिए। अरे भैया, तब तो मजा आ जाए हो। अरे हटो, हटो। ये कौन है? कौन लोग हो तुम यहाँ पे भीड़ लगाए हुए मेरे घर के सामने? अरे जय हिंद सर। अरे यार चौकीदार, ये सब कौन है? अरे पहले तू बतावा, तू के हुआ? अरे मैं इस घर का मालिक हूँ, और कौन? मालिक? अरे टोपाहू, तू सारे घर का मालिक हुआ? सारे मारब ना, हागी मारबा। अरे उ चेहरा देखे आ शीशा मा आपन, सारे होटल के वेटर लागत हा, कहत हा सारे मालिक हुआ। अरे यार सिक्योरिटी गार्ड, ये कहाँ कहाँ से आ गए अनपढ़ गंवार? अरे टोपहाऊ, गंवार फंवार कहा ना, नाहीं तो मारब सारे यहीं हगाई लियब। अरे हमार नाम बनवारी पांड़े बा, बनवारी पांड़े। और ये घर के सारे हम कॉन्ट्रैक्ट ले हई पोताई करे के। 5 लाख मा कॉन्ट्रैक्ट ले हई सारे पोताई करे। भाग सारे यहाँ से, सराऊ। अरे भाई साहब, ये हमारे साहब हैं, ये घर इन्हीं का है। का, ये घर है यही का सारे का? हाँ हाँ भाई साहब, ये हमारे साहब हैं, इन्हीं का घर है। अरे यार बनवारी, तो कॉन्ट्रैक्टवा कौन देहे रहा अपने सबका? अरे यार, मिस्टेक होइ गई का? अरे पेंटर साहब, यहाँ पे क्या कर रहे हो? अरे अभी तक आपने हमारा घर नहीं पेंट किया। अरे भैया, हम घरे तोहार पेंट करे है, यह घर पूरा पेंट करा गा हमरे सब। अरे भैया, ये हमारा घर नहीं है, हमारा घर ये तो इधर है सामने। अरे हमारी बापा, ई दूसरे घर पेंट कइ दिया गा का अपने सब? जा यार बनवारी, कुल पेंटवा खर्च होइ गा यार, दूसरे घर सारे पेंट करवाई दिया तू। जा यार बनवारी, भट्ठा बैठाई दिया तू तो। अरे सिक्योरिटी गार्ड, इन लोग को बाहर के भगाओ यहाँ से। पता नहीं कहाँ कहाँ से आ जाते हैं। दा तेरी के, दिवाली पे दिवाला निकरि गया हमार। अरे हमार कुल रुपया बिलाई गया। No, no, no.